प्रणाम गुरुजी। खुश रहो बच्चा, खुश रहो। और कुछ पढ़े वढ़े हो? हाँ गुरुजी। चलो अच्छा, कुछ पढ़ के सुनाओ। पढ़ाइए गुरुजी। चलो अच्छा, पढ़ो तुम लोग। क से? काट ले। अरे यार, ई पता नहीं कुल कैसन लइका हुअन, क से काट ले पढ़त हुए। अजीब अजीब। चला अम्मा का, हमार ड्यूटी है अपन, चला पढ़ाई के अपन घरे। चलो अच्छा, अच्छा आगे पढ़ो तो, हमारा तुम लोग को समझ में नहीं आ रहा है। चलो आगे पढ़ो। अच्छा, क से? काट ले। ख से? खरबोट ले। ग से? गरिया ले। घ से? ङ से? अच्छा। अरे नमस्कार सर। अरे नमस्कार सर जी। और का पढ़ावत हन लइकन के? अरे हिंदी पढ़ावत हिला। हिंदी पढ़ावत हन? कुछ सवाल पूछब आपके लइकन से, बता लिहन का? हाँ, बता लिहन। अच्छा, बैठा बैठा तू, हम पूछत हिला। अच्छा बच्ची लोगन बतावा, शिव जी के धनुष के तोड़ले रहल? तू बता रे, तू बता, तू बता, तू बता। अरे सारे तू बता। तू बता रे, तू बता। तू बता, तू। तू बता रे। हमें ना पता बे। ए, बतइबे रे। हमहूँ ना पता यार, क्या पूछो तुम? ए नहीं पापा रहना, ए नहीं बतइले ना, हम्मा का पता। अरे गुरुजी, ना बता पावत हन, आपन लोग पूछे। प्रिंसा, प्रिंसा, तू बता दे। प्रिंसा, बताओ। अरे गुरुजी, हमके ना पता, कौनो भोसड़िया वाला तोड़ले होई। हम तो अपने भैया सढ़ुआइन के शादी में गए रहे। अच्छा से बैठ। चल टिल्लुआ, तू बता। चल टिल्लुआ, तू बता। गुरुजी, ओदी हम ना ला लिया, ओदी वहाँ बकरी भी आई ला लिए, बाबू के लेके दुहत ला। चल ले पुलवा, तू बता दे। गुरुजी, हम ना ला लिए, हम अपने मौसी के बियाह में गल लिए, इन्होंने पता हो, इन्होंने सारे पूछा। कैसा, तू बता दे। गुरुजी, हम बताई? हाँ। भोसड़िया वाला लगा तो सिवा ना आल, उहे तोड़ले होई तबे ना आल हो। अच्छा, अच्छा भाई, ए मंडरा, तू बता ता। गुरुजी, हम ना ले लियो, हमें ना पता। बैठ, अच्छा बैठ। तब का करे यहाँ तोड़ना वाला? अरे यहाँ झक मारे बदे इन्होंने बोला वाला है। का करे, पढ़ावे बदे आवला, तू मजाक करे बदे आवला है? अरे अब का करी, पढ़ाइबा के लिए पढ़िया लोन तब न। अच्छा रुका, तोके सस्पेंड करवा देत हिला, ई न ज्यादा थुआ भलन। रुका, कहाँ गल हमार थुआ कागजबा एक रखले रहली है। रुका, दा पेन दा, तोहार यहाँ साइन करा अपन, तोके बतावत हिला चल के अपने ऑफिस पे। अरे समझा, समझा, पहले साइन करा तू। समझा, तनी समझा कुछ। ना, पहले तू साइन करा, फिर तोके बतावत हिला, समझावत हिला। अरे कुछ ले दे के समझ, सलटा ला। जल्ला सर जी, कुछ ले दे के सलटा ला। अच्छा चला ठीक है, हमरे ऑफिस पे सुबेरे आया, ठीक है? ठीक, ठीक। आवा तू, तोसे मिलत हिला। अरे तो पेनिया हमार दे जाइबा, केनिया के पेनिया लेके जात हुआ। ला अपन पेनिया। अच्छा तोहने हमार पढ़ाई कुल बेकार है ना, चोर सारे। बतावा, इतना सिंपल सवाल पूछे तो उनको ना पता रहा है? हाँ? हाँ, याद आ गया, याद आ गया, सर जी, गुरु जी। का याद आ गया, बताओ। अरे, शिव जी के धनुषवा राम भगवान तोड़ले रहना है। अरे, तो वो समैया कहाँ गल रहा है? अरे, जो बहुत बार पूछे थे ना तो। 1922 में हमार सर, पापा बतैले हैं। चुप भोसड़ी वाले, हम बतावत ही ना, हमार बब्बा ना गुरुजी 1990 में हमरे पापा के बता के गइले, तो हमार पापा हमें बतैले है ना 1902 में। अब तो 2020 चलत हुआ, 22। तो वह पहले ना याद आवल का तो लोन के? पढ़ाई कुल बेकार कइला, डांट के देना गइले, गइले ना? समझ ना आवत उनके। इतना सिंपल सिंपल क्वेश्चन तो आंसर नहीं दे पावत हुआ। चल अच्छा, कोई अच्छे से पढ़ के आया, रामायण के जितना हो एक एक पार्ट पढ़ के आ, करके आया, और कल हम वही में से पूरा क्वेश्चन आंसर करब, ठीक है? चला, कल लोन बढ़िया से पढ़ के आया तनी, अगली बार हम तोहन पूरा रामायण के एक एक पार्ट पूछब और एकदम अच्छे से तोहन बताया, ठीक है? अच्छा गुरुजी। ठीक है, जा लोगन, और तनी पढ़ के आया, नहीं तो गिरा के काड़ा का गिरे के होश में आई बा। गुरुजी प्रणाम, जात ही। गुरुजी प्रणाम। ठीक है, जा लोगन। देखा, बोलाइ के लोन, वो 2-4-5 रुपया हुआँ देवे क होई। आजकल जमाना हुआ है घूस पताई के। चला, ठीक है, अच्छा।